का बेटा मुन्नी लाल, तुम्हें कहे रहेन ना कि जाके खेते से गोभी ले आओ, आज हमार पत्ता गोभी की सब्जी खाए के मन कहत रहा है। और तू हियाँ जौन चंपा के लइके आया भैया, खेतवा नाश करे पे लागा है का, हैं? कुछ अपना तूर के लेबा, कुछ दो तीन फूल इनका देबा, हैं? हमका लागत है नाश करे यहाँ है। नहीं चाचा, इनका हम लावत ना रहे, हमरे सथवे आई, वहीं तलवा पे मिल गई, कहीं हमरो अम्मा कहे आए कि जा ले आवा गोभी, आज अपनो घरे गोभी के सब्जी बने। तो हम कहें चला, हमारे चाचा बैठाए हैं, हमारे गोभी, हमारे में खूब पात गोभी बदरानी है, चला ले आवा। तो वह हमरे साथे चली आई, अबहीं लेकिन एक्को तूरे ना आया है। अरे नाही गिरधारी चाचा, वह देखा अपने पिछवा, तोरे पिछवा हमार बाबू खड़ा है, उहे खेतवा में हमरे पात गोभी लाग बा, हम तोरब, तोरे हम ना तोरब, तोरे में तो फुलवा पर पर फाट गवा एकदम। अरे हाँ, तोरे सबके कहे अम्मा ले हमार फुलवा पर के फाट गवा। ई जौन बिथरान देखत हई ना हम सब, ई सब तोहरे दू जने करामात या, तोहरे दू जने हमार कबड्डी खेले हा, जौन ई फूल एक दशा भया। चला अब्बे, चला अब्बे, हम मोटका से बताई थी कि तोहरे सब आज धौंजे हा हमार पूरा पात गोभी खेत। का बे मुन्नी ललवा, सारे तोर गोड़ पिराला का? ते यही पतवा गोभी बैठ गए, उठ सारे। अबे यही पाद वाद देबी, तो जौन है सब्जी वगैरह नीक ना बने, पदाहिन पदाहिन है। उठ बे, उठ सारे, जल्दी उठ। अरे नाही चाचा, हमरे पदास ना लागे, हमार गोड़वा बहुत पिराता, हम बहुत देर से खड़ा ही ना, हमार खड़े खड़े गोड़ पिराए लाग, यही मारे हम बैठ गए। अरे जा चाचा, तू गजब के बात करता है, तोहरे शर्म ना लागे कि यही बिटिया खड़ी बा, बतावा, हैं? अब तू जौन है पादे की बात करता है, कहूँ जौन है पत्ता गोभी पाद हालत है, हम तो आज सुने। सारे तुमका कहत ही उठी जा, हैं? आ तू कहो बड़ी चिपिर चिपिर बोलती है, हैं? तू सीधे जा अपने बाबू के खेते में, हुआं से अपन सब्जी लिया और जा अपने घर का। तू कहीं बीच में बोले की जरूरत ना है ना। और तू मुन्नी लाल, तू सीधा उठी जा, अब नाही तू हमसे खा जाबा मार। हमका लागत है कि तुम्हें मार खाए का है, काहे से तू मानत ना आया है। कब्बे से तुमका कहत है उठी जा, तू उठत ना आया है ना। पूरी पात गोभी आज धौंजे हा, आज चला, आज घरे तोहार हम बैंड बजाई थी। अब हमरे इतनी गुस्सा लागत है ना, तोहार अब हम सारे यहीं बैंड बजाई थी। कहत है उठ जा मुन्नी लाल, अब तोहरे परि जाए, अब हमार जान लिया एकदम खून खौलत है, अब तोहरे परिन जाए। अब सारे तू लइ लिया, लइ लिया तू, अब तू आज लइन लिया।